ये दुपहरिया में कौन मर के फोन करत बा? फोनवा कौन और बजत? ये केथा बिना निपुर के ना जे फोन करता है। हेलो, हाँ, केथा बिना तू फोन किया है? का कहा, आने भेजत है के? तू आवत है खुद? जरूरत ना हमरे ये नइहरे आवे बिना, जान लेना, हाथ गोड़ तोड़ के फेंकवा देबो रही। एक तो माई बाबू हमार पता न कहाँ ले जाए के तूतर मूतर से बियाह कर दे हन, दिमाग खराब कर दे है तू सबे। दिखाया मत नइहरे, जान लिया। माई बाबू को पता चले से पहले तोहे वहाँ रास्ते मुड़वा दे, जान लिया। फोन रखा और हमसे बहस मत करा। क्या वहीं ते। एक तो इतना नीक मेहरारू पाई है ना, इनका रोबे नहीं मिला। एक बोलने एक शब्द 4 घंटा में बोली, इतने मनई मर जाए चाहे। मम्मी। माई बाबू, माँ जिंदगी खराब कर देन बियाह करके तूतर मोतर से। का बा बिट्टी? अरे भाई। का बा बिट्टी? दो तूतरा दम दबा, अरे भाई, बिना ना जाओ। अच्छा, चुप रह, चुप रह, रोवा जिन। तब तो नाहीं मैं कहूँ चुप रह, तब तो नाहीं कहूँ तूतरे संगे माँ बिदाई कर दूँ। अरे, हम अगुआ मुड़िया हमार काट ले, सब नाहीं जानत रहे ना कि ऐसन दमाद हम पावत है। बाबू देखे गए रहन का बोले ना रहे, मुँह बंद कर रहा, का घी जमा रहा मुँह में। अरे बिटिया, का बताए, बबुआ नाहीं समझ पाए ने। हटा, तू सब बोलबे का करबू, हमार जिंदगी खराब कर देते गौआ। रोवा जिन, रोवा जिन, हम समझत है, बतावत है ने। अब बाबू के बतावत है तो बताई हमें। अब का करी, अब का करी बाबू? ना जरा भी बतावत है ना, मैं बाबू आवत है तो समझी थे हम। कहाँ है? आवत है बाबू ने। बिटिया के में रोज रोज आँख लाल हो जाता है कि लेके दूसरा लेके। नाश कर दे गया हमार जिंदगी है, दोनों जने मिलके। एक बॉयफ्रेंड पटा रहे, उस नहीं कर देगा किसी ने। अरे ना, जान रहे ना बिटिया। तू तो हवा के लगे बियाह कर दे, वो कहना तू दूर, दूर, दूर है। अरे, वो तो बताई का बाबा, लगातार चार ढक्कन लगाई के। ये वही है। चार ढक्कन लगाई के। सजान जैसे होत बियाह करे जातन बाबू बुढ़ाई दैया। अरे का बताई जौन हवे, हे अगुआ फसाई देस जौन हवे। फसाई दे तो आवत बतुतरू आवत मत तोहार। का बताई जौन हवे, ये कुल रहा केहन जौन उनकर भाई अगुआ रहा। भाई अगुआ रहा तो जानत रहे, हमार भाई मूड़ी काट ले का? भाई तुम्हार बहनी मूड़ी काटे से, लेकिन अब काटिन लिहन। अब आवत बस, नरक होई गई। अब आवत बस हमारा जो दोनों जने, हम जाए वाली नाहीं, ना हम घर छोड़ भाग जाबे। ऐसा काम करा कि विदाई वहाँ बननी जिन करा, ना रोवत रोवत एक लौकी मार बिटिया। हाय भाई। नाहीं बिटिया, रास्ता खराब हम। रास्ता हो, रास्ता कहीं जाए। अब अरे ये कह ले हो तो तू सबे। अरे का बताई हम ऐसे। यही विधान गात रहे कि हमरे बिट्टी से और उ लड़का से मिलाई दे, तो कहा नाही, अभी पुराने जमाने के जो भाई के। ए नहीं है ना, ए नहीं, कहाँ है, कहाँ है? हम तो भाई की बात मान लिया। ए मैं सुनबू, हाँ, ए का, हाँ। कहाँ रहा, लड़की लड़की के जमाना ना मिले, दुनिया हंसे। नाही, हम अब दुनिया और हंसे, तू तो रे बता रे, हाय भाई रे। हमरे समझे में ना आवता कि हम का करी। अब का करबा? अब का करबा? का करी? का अब कुछ नहीं बा, हम समझे में ना आवता। कुछ नहीं, हमारी यही कहा के मतलब बा, अगुआ के बुलावा और पर पंचायत करा, ओकर फैसला कर दे, बहाए बैठ के। तोहार भाई हो, तू कहा ना अपने भाई अबे लड़का बच्चा नाई भा है, अबे ढेर खेत नाई खाए गदहा। हे माई रे। हाँ। एक बात बोली? हाँ। हमारे के बॉयफ्रेंड है, उस तरह। चली जाबू का? हम तो सोचे हमरे दिलवरिया भर रहतू। जाए त अच्छा, चली जाबू, सही रहे। दिया ना भाई, हमारे मेरे बहन। और जरे में फोड़ा ना आवत हवे के है। और का करी, यहाँ बैठ के खाई का या? वही आगी में पानी ना आवे, नहीं करे आगी में पानी ना आई जो बा। ये हमेशा हमें देख के जरत है, हमेशा। आवत हवे। का दिक्कत है, भाई, जराइला है। दे हाय माँ का घर तो खराब बा। बाबू, तू काहे नहीं बोलत है? अरे का बोली, फँसाई देस ये एकर भैया फँसाई का देस बाबू ये। बोली? अब बाबू। लगे रुपये ना बे। चला, डिलीवरी वाली बात आए तो हम समझ लेबै ने, हम बाबू खुदे जवान है, कि कहे धरे ला आए गए। अम्मा, हम चली जाई ना, तब हम निपटाए, हम तो सोचते हैं हम चली जाए जल्दी। अरे, हमें बिटिया पीछे जाए पर अच्छा। देख लो बाबू, देख लो का बात है ये। हमरे लेके सब समान है भैया, सोचत है, समझत है, का करे की बात है। तू ऐसे ही सोचते समझत रहबे। हाँ, बाबू घोसा, जहाँ बिटिया को तोरे और सोई जाए ना। आइयो, दिना रात माई बाबू कुछ बोलते नहीं, ये नहीं तो कुछ नहीं बोले तो घसर घसरे बोले चली जाता ही नहीं है। ये ना कुल करावत है। घर आने तो कमाई के खियावत है। नहीं, हमें ना चाहे तू तुर बता, तो मिला हमार भाई इतना निक मिल के बड़ी बात आवे तोरे। माई नहीं ते। अरे, हमरा ही गलती है, हमरा ही मति मारी रही जो हाँ, तू तुर बताए लगे ना जाए, लिपस्टिक ए भगवान, दिखाई है भाई बाप। माई देख ले, लिपस्टिक ना ये देता ही हमें। हम कहा था, हमरे बिटिया बहुत बार बार जी बोलो, बहुत दिमाग में खराब किए, बता देते कि पतोह हो, पतोह नहीं रहू। बहुत बोले जाता है ऐसे। हाँ, हमका तो बिदुवट बना करते, बिटिया देखा घेर हाँ, ना, एक तो तू ऐसे पड़े हवे जैसे तू कचर कचर ना महतारी बिटिया का जिन जा, जाओ हमसे सोवे, सोवे, हमका डिस्टर्ब जिन कर, और उठ उठ यहाँ चली जा, समझू कि नहीं? आई हो। खाए ले केवल वही बता रहे, वही बता रहे के पावता है, देता है, लेता है, लिपस्टिक लाली लगाया था तब ना आए। इनके बड़ी बात आवत रे माई। चल आओ जी, नहीं तो सोवे डिस्टर्ब ना हो चाहिए हम बस। अरे तो जा तू भीतर सोवा के हरकत है का? चला बिटिया। हमार किस्मत फूट गई बाटे, हमरे किस्मत फूटी बाटे, है वो काम का। चला बिटिया, हम सब तोहर से ना फूटी, हमार किस्मत फोड़ दे देगा। अरे नहीं बिटिया, हमार किस्मत फूटी। कहाँ ले चला, जाता हूँ? चला, चला, अपने रूम में चली, अपने रूम में चली। आवे वाला बन, एकदम नाश कर दिया गया तू सबे। चला, ओकर रास्ता होए ने। ए भगवान, बियहवा होत कहीं अखियाँ हमरे धूर झुकाई उठी, धूर पर गए जौन हो, जौन कि हम बतिया वहन के मान लिहा, बियहवा कइ दिहा, बिटिया के जिंदगिया नाश होइ गई। का बताई जौन हो, उलर जाई बच के। ए भैया, लटन किया टाइप बा। का कहत है? लटन किया। लखन? हाँ, हाँ, लखन। लखन? हाँ। लखन का हो? लखन, लखन नउवे हो। गउँवा के नाम हुआ? गउँवा के नउवे नाहीं जानित यार। त भइया बहुत लखन है, कौने गाँव में भेजी तोहई यहाँ? भइया भेज दे, भेज दे, हम देख लेबै ना। पश्चिम पुरवा में का? हाँ, हाँ, हाँ। लखन ट्रैक्टर वाले की है? हाँ, उनका डाला बा, डाला। ना, डाला। अरे, डाला। अच्छा, पिकअप ढाला। हाँ, हाँ, वो नहीं किया। अच्छा, हाँ, भइया हो, ऐसे सीधे चला जा, आगे से बाएं मार लिया, बाएं से दाएं। अरे, बाएं चला जा। बाएं से दाएं। फिर दाएं। हाँ, सामने वाला घर ही है। अच्छा, हाँ। धन्यवाद भइया। हाँ, धन्यवाद। हाँ, जाते भइया। सुना, यहाँ बा। का भइया? करियवा कुकुर वहीं डरास तो हम देख के जाया। भइया, ये आगे वही बा है? हाँ, आगे बा, ध्यान दिया थोड़ा से। अच्छा भइया, धन्यवाद। अरे जा, हाँ, ठीक है, धन्यवाद। ए भइया, सही से सार बोला न पावत हैं, धन्यवाद देत हैं। भाई, जा सार, कुकुरा निछियाए ना तो समझ में आई जाए। हाँ यार, हम पबजी खेलत रहे हैं तेरी की। अरे राम हो, हे कुत्ता भगवान, अरे बचावा भैया, अरे राम हो, हे कुत्ता भैया बचावा हो, अरे राम हो, ए भैया बचावा, कुत्ता है, कुत्ता है, अरे राम हो। अरे दौड़, दौड़, दौड़। अरे डरावा भी भैया। अरे मेहमान तू है हो? हमार ससुरार हो का? हाँ। हाँ? कैसे चला? तब तू हमार बाबू है का? हाँ, हाँ। अरे, पालक बाबू। मस्त रहा, मस्त रहा। अरे, आरती की मम्मी हो। आरती की मम्मी हो। ए देखा, ए मेहमान आए हैं। का हो? ए देखा, मेहमान आए हैं। मेहमान? ई कैसे रतिया के मेहमान आए हैं? रात थोड़ी है मम्मी, दिन है। के बुलाए रहा, आइ गया? आए है अपन मेहरारू ले जाए। मेहरारू आए हैं, ना नहीं है। तोहरा रह गया रहा मेहरारू आने भी जा। तोहार बाबू कहाँ हैं? उनके पठवाई चाहत रहा ने। बाबू हमार कहत रहन कि तै जाबे, जल्दी लिया का जाबे। और हम जाबे तो का दो दिन रोक लही। और मम्मी, हाल समाचार ठीक बा ना? ठीक बा है। बिना बताए वैसे चल रहा है, बापे के नाई पठाया है, आ गया, पहुँच गया ससुरारी वैसे ही। ले, बकलोल है, कहे रहे, देखा तो दमाद जा, जा, जल्दी से हमें मेहररुआ के हमें बुलावा, जल्दी लिया जाई। अब का होई? बुलावा। तो हम जात हई और बिट्टी के वही भेजी थे, वही आए तो वही तुमसे बहस करे, वही बतलाए। हाँ, ठीक कहत है, भेज दे, अच्छा कहत है। मम्मी अच्छी थे। वो बिट्टी वही सुधारे। वही सुधारे, हाँ, तो वो बतिया, ठीक, ठीक, भेजा। बाबू, कुत्तवा केकर हौ? अरे, कुत्तवा घर में खवई है। तो इतना कटहा भाई कि आवे नहीं देत रहा। अरे, आवे के ना का देत रहा, उ चीन्हे न पाए, जाने न पाए। अरे बेटवा, जौन हो बेहन सेहन पड़ी कुछ। बाबू, खेतवा नहीं ना तो बेहन रहा से डलाए। अरे राम। हाँ। ये फिर आई गई मरे। खेतवा नहीं हमरे। अच्छा, छोड़ा, जौन होवे तो हम माई बाबू भले आए। हाँ, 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 सब मरत हन। बाबू, हाँ। जा तू घरे में, आराम कर। जा। आ गयू। अरे तो जल्दी जा, हटो। जल्दी से तैयार हो। अरे और तुम्हें 50 दिन बोल दे, जब बोले रहे, तुम्हें जिन आया, जिन आया, कितना भी नहीं आया तू। अरे कहीं दो दो दबा दे, मरे जाबे। ज्यादा। पगला, पगला, दिमाग खराब कर दिया, बेइज्जती कराओ यार, ये कब चल गाँव हमरे यही कर दे, देखा भी ना। हाय, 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 करबा ऐसे। चला। चल, आजा। चल, चला, जिन जल्दी, जल्दी। कैसे मार दिया कल, बताओ तो ना, मार करम फूट गया बाबा। घर मार जिन। छोड़ जिन। तोहके आए लिया जावे बढ़िया से। के हमारी? हाँ, हाँ। वो देखे है शीशा में, ले आई देख लेता है। लियावा, लियावा, देख ले। रुको। हाँ, लियावा। रुको, तो शीशा ही दिखाई देते, हाँ, शकल आपन देख ले, नदी ग्याड़ू। देखा, शकल देखा। हाँ, देख, देख, देख। देखा, देख लिया? कितना निक्का है तू? हैं? धामे, हमें देखा, हमें देखा, अपने आप को देखा। धामे, धामे आवत है तो धामे, धामे हम ना, धामे, धामे टहरीत। ना? हाँ। माई बाप तुम्हें पैदा करबो किहे ना, तो ये हाय, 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 हाय करत रहा 4 घंटा। तू जल्दी तैयार हो जा, बैठ, हम इतने हाँ, हमें भुलाइ जा, तोहरे घरे ना जाए वाली है हम, समझ गया? ना जाबू। तो 50 नहीं बोल दे ना, आवाज जिन किया करा। दे, मारे, मारे, कौन देखा? मारे, कौन देखा, हाँ? कौन देखा? तो 50 नहीं हो, तो डंडवा मुँह में डाल के ना, बोला तो दोबारा ससुरारी रास्ता भुला जाबा तू। तू 50 नहीं का बोले, हाँ? 50 नहीं का बोले? कि जिन आवा करा, जिन आवा करा। पागल, पागल। तोसे बियाह कर हमार जिंदगी नष्ट हो गई अब, समझ गए तू? बाबू, बाबू कहे ना जल्दी तैयार हो, तो चली हम लिए बाबू, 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 बाबू। आहा, हे, ई मेहमान सेवा होता है? सेवा तो होत बा, तू हट, चली जा। अरे बाप रे, ई नंदे। के हो? कहो हे ननदराम, कहा तू अपने मेहमान बहुत सेवा करीत है, तू तो रात है ना, बस यही बा। अरे बाप रे बाप। आ दे। बराबर हिचा, हिचा, ठाऊ काहे? जो तो चलो, हम बता दे। हाँ, हम जान के तारे, का आहा? तारे की नीयत ना सही हो। आई हो चटकारा ले आहा। हाँ, अरे तो आइन खराब हो, मेहमान के तो रात भर रख ले तो वही मेहमान के, बड़ा निशान तो है। तार भैया कहाँ जाई? ओ, हे, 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 हे। आई हो। चुप रह तू। के हो, के हो? भौजैया हमारे ना, है। का मार दिन ज्यादा का बिकता? हम तोहका ना चिन्हे, जैसे बस सदिया करे गने सब बोले नहीं करे हम तो। हाँ, हाँ। बुलाए होते हम। बिट्टे मार रहे हैं तो इन मेहमान। अरे बहुत मारे थे। चुप रह, अच्छा। अब आ घर के ना घुसे जान लिए, पड़ा रहा बढ़िया करत कहीं। कहो, ए, चुप रह, नहीं। चुपई रहू, तारे भैया कच के कुछ कह देब, काबू भैया चिल्ला तू ये सहूर बा है, और तोरे बड़का सहूर हो गया, मन से दुख कथम हमरे भैया के नहीं है ने। भैया के नहीं बा, मगर तार भैया है। हाय, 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 हाय। ओ, करी। हाँ। 4 घंटा में तो एक बात बोलत है ने। 4 घंटा में, चाहे जवन है बियाह शादी है कि अपने घर आए, चाहे ना आए, हमें लगा तोहरे गुरी गांठ रही, हमें फंसावे हाँ, नहीं। फंसावे। माई बाबू बियाह तार कर, हमार फंसावे। तब तू सब की चाहिए करत रहा। हाँ। अरे, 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 तू ही मिला रहा रेस्टोरेंट में यार। करे बिट्टी, करे जीजा है न? हाँ, हाँ, देख ले हाँ, किस्मत हमार। जीजा है। करे हम बियाहे में ना रहे, ये जीजा है हमार सार। तो का भवा बा, का खराब है का? बियाह में। अरे अबे ना हम रास्ता बताए हैं। हाँ यार, तू ही ना, तू ही ना। हाँ। तो केथा बिना तू रास्ता बताए दिया है कि? करे दीदी। का? करे ई बिने देखे बाबू के हेरेन का रे? तार दीदी छे खुद ही देखत रही ना ये। तू चुप रह तू ना। हाँ, चुप रह तू ना। इन्हें कह जाए अंदर। जाए अंदर। काहे जाए? जाए अंदर। काहे जाए? तू चल जा तू अपने घरे। ए, तू ज्यादा बोला तू, तू चुप मार घरे में जा। तू जा हटा यहाँ से, हमरा सबके बीच में बात बिन बोला कर। माई बाबू भेजत है ना। ताई माई बाबू का कहीं, जा हटा यहाँ से। का कोई नहीं। अरे चुप रह तू भवानी, तू जा, तू सो, तू जा, हटा जा। अरे सुन, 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 तो दीदी ये हमका देखे का रही। अरे लाठी फाटी धरे। अकेले बोला रही, हमका कहीं आवा अकेले देख ले। अरे सार, तू पहले भज बचाए लेता, ओकरे बाद तो बोलता। बतावा ससुरारी में एक लोटा पानी नहीं पूछत हन। पानी फेंक दे उठा गड़हिया में, हाँ। पिए जितना पानी पिए खोए मछरी की नइया। एके बताओ तो मैं कहा देख दूर से लागत कहीं कहाँ से आई गई। अरे, चुप रहते दीदी, जीजा है लेकिन हम का बताएं? ए, अच्छा, ऐसन करा तू जल्दी से देन के तैयार हो, हम न रह भाई, एक क्षण न रह। अरे चुप रहता तू जीजा हमार, कहाँ बताई दीदी? सुना, एक मिनट, एक मिनट रुका, का कहा वहीं के? अब हम एक क्षण न रहबे, हम जल्दी से तैयार हो, जल्दी हम तैयार हो के तैयार हो हम? हाँ, हाँ, हमार हो तैयार हो जाए बिना। ई दिन देखा बा, अब हम बहुत पर तू निकल ला अपने घरे चुपचाप, ना डंडा खाए को रुका। अरे दीदी, ऐसे कैसे बोलते हैं रे? तो चुप रहा। अच्छा, सर, ऐसे बोला थी ना, ऐसे घर बोली, बताओ हम कितना इज्जत करी। हम बोलित ना है, सीधा मारी थे पकड़ के, समझ गया? तू जीजा वैसे हबे किहा, तो हाँ, बस कराई में तो बस छूट जाए। तू तो हल्का फुल्का टुटुरु है। अरे तोहार एक्टिंगिया बतावत ही, समझा? अच्छा, हमारा लेकिन दीदी एक बात बताई, ई अनारे के संगे हमें खजूर अच्छा ना लागत। पता न कैसे बाबो हमार आँख फूट गई रही, उनका ना देखत रहे, मायू टोंट काट के गए रही, तो तुम बड़ी नौजवान बनत रही। काहे कि नहीं, हम दमाद हेरा, बढ़िया हेरा, बढ़िया हेरे हैं। इतना निक कमा बंदर संगे अदरक हेर दिहन, बड़ा निक हेर दिहन। इतना निक कमा स्कूल के बॉयफ्रेंड रहा, वही के संगे भाग गई होई तो ठीक रहा। नदी गड़े काले कलूटा है, हकलाहा फकलाहा कुल हमरे हाथे मत्ते बांट दे हैं। चुप रहा, नसीबे में रही। ते बोल दिन ते तैयार हो, जो, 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 जो। छोट जिन, धर देबे खूंचा अब, हाँ, इन्हें भगाओ यार, अरे, भगाओ इन्हें बहुत जल्दी। ए दीदी, ऐसे ना भगाओ, पहले बतिया सुनो। तै का चाहत है? जाए चाहत है कि नहीं? नहीं। हाँ? ना। इनका तो बहका के छोड़ आई। अरे हमार छोड़ा, हम तो आगे के लिए सोचत है, जो नन्ना मुन्ना होही, वो ऐसे, ऐसे, हाय, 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 ये करी, हम के सिखाओ? का देखत है? अरे का देखत है, करे दीदी? ये यहाँ तक भचभचात है, लड़के का होवाए पही बताओ? हमें तो नहीं लागल लड़के बच्चा होवाए पही। का रे बाबू, तहूँ ऐसे बोलबे, तोर बहिन है न रे, ऐसे उल्टा सीधा बोलत है। पगले। तो का ना बोले दीदी, हम तोरे मेहमान के बोले हैं, इनका शकल हमार मेहमान नहीं है, सीधी बात। आओ, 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 के कर है? हम तो नहीं है के? हम तो सीधी बात, सीधा कहा तई, इन्हें ने समझाई दे कि दोबारा ई दरवाजा जिन आई ना, तो हमसे बुरा के होए ना, हम बताए थे बात साफ हटा। ठीक है ना? कहाँ जात है रे? तोहे मुँहे में। अच्छा, जो तैयार हो, जाओ जल्दी। तो फूका जाता है, और कहाँ जाता है? जो, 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 तैयार हो। झाड़ू नहीं दे। गरमात है नहीं कि जना जाबे न करी। गरमाई ही ने। हाँ। तोहका का बताई जीजा? तू ही पूछत रहे तो नहीं चिन्ह पाया। तो ऐसे हबई की है। हाँ। जैसे गुलरी के फूल साल कबहूँ काल एक दिखाई जाए, तो ऐसे तू हमें लागत है, 1 करोड़ में एक पीस तो हमारे पैदा किए हैं। हाँ, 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 हम अकेला ही है घर के न रे। अरे का घंटा है? हाँ। जवनिया के लकवा मार दे हम तो, अरे। जाना जीजा। हाँ, बोला। सुना पहले। हाँ, बोला। भचभचा कम, ज्यादा सुना। हाँ। देखा, बिट्टी तब विदा होए, जब हमरे मेहरारू के लड़का होइ जाए तब। अबे कहिया होए लड़कवा? अरे हमरे मन के बा का कहिया होए, भगवान जब होए ही तब होए ना। अच्छा। हाँ, अबे आठवाँ महीना चलत है। अच्छा। 1.5 महीना बाद होए। ठीक बा है। ठीक बा? ठीक बा। हाँ, आया तब बिट्टी के लिया के जाया। ठीक, ठीक। ठीक बा? हाँ। और चार चक्का से आया। ठीक बा। और गौने दोने के अबे हमार बिट्टी पैदल लिया जाबा तू बसे बसे घामे घामे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा साहब, हम जात है, हमके लेट होए नहीं तो हाँ। कर ले यार। चौराहा जाके पानी पी लिया, घरे सब बरत हैं। अच्छा, ठीक बा। ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ। अरे चप्पलवा कहाँ निकाले यार? पहिर के आए रहा कि नहीं चप्पलवा? हाँ, चप्पलवा पहिर के आए रहे। देखा हो, बहरवा देखा होए। बाप महतारी हमरे पता न कैसे बियाह कइ देहेन, बिने देखे समझे। दीदी के हमरे करम फूट गए, का बताई। देखत है इनकर इलाज उलाज करवाई दी, देखी जबनिया ठीक होत है कि नाहीं ठीक होत।